कि नाई? कलिहाँ गोलुआ के पप्पा के लगा फोनवा करे रहे कि नाई? हाँ, हाँ, कहे रहन ललका जीजी, कहे रहन, कलिहाँ रतिया के फोनवा कइ देहे रहन। हाँ, तो का कहत रहे दखिनही, बिहान अइहैं कि नाई? अरे ललका जीजी, अइहैं काहे ना? ऐसे कैसे ना अइहैं, अपने मन का यहाँ है। अइहैं तो सुनाए सुनाए उनका पेट भर देबे बोली से कि हमका जाने का आवा है अबहीं। अरे दखिनही, हमहू फोनवा कइ देहे चमेलिया के बापा के लगा, मनहू गाड़ी पकड़ लेहे हैं आ जाए। अरे ललका जीजी, जान लिया बहुत भले भवा, रोजे अकेले मांजत, सैंतत, बर्तन धोवत, खाना बनावत, खवावत खवावत हमार एकदम गति होइ गई रही हो जीजी। अब मटका अकेले बनइहैं, खइहैं, मजिहैं, सैंतिहैं, तब पता चले मटकनों के। जानती है ललका जीजी, भली बना बनावा पावती रहिन, गबर गबर खाती रहिन बैठ के। जवन खाए खाए खूब मटानी है, तंदूरा भई है, अब पता चले मटकाऊ के। अरे दखिनही, यह तो हमहू कहिए से आशा लखती रहन कि केतना जल्दी अलगा बिलगा होई जावा जाए। जानी दखिनहा बहिनी, कई दाएं हम सोचन कि बूढ़ा से एक दाएं कहि दी। मुला तो बहिनी बूढ़ा का तेवर देख के हमार हिम्मत ये छूट जाता रहा। राम दे दखिनही बहुत भले भवा, जवन मटकी अपने मुँह से कहि दी अलगे हुई का। अकेले कुल गोबर पानी करत करत हमहू गए एकदम कचाए। अरे दखिनही, घरे के कुल काम तहिन कइ लेती रहे अकेले, मजना सैंतना, खाना वाना बनावे, कुल काम कइ लेती रही। अब गोरू बछरू का हम देख लेत रहन, घास पाती हमहिन लइके आवत रहन। मटका खाली हुआ 1 घंटा की ताई चली जाती रहन खेते, तब के लौट आवत रहन देख दाख के। लौट के आवे गाँव भर में खनवन के दुआरी बैठे, खनवन के दुआरी बैठे, खनियन से चुंगली लड़ावे, खनवन से चुंगली लड़ावे। और कवन काम रहा मटकाऊ के? कहती है बहिनी, अब तक कुल मगर मस्ती झर जाए मटकाऊ के। अरे बहिनी, अलगे तो हुए दिया। अरे मारी मैया रे मैया, मने एनहन हमसे पहिले अलगा सोच लेहे रही। हे जीजी, आवे दिया दोनों जने का परदेस से लौटी के, यही लागे घर दुआर खेत बारी कुल के बंटवारा करवा लिया जाए। हाँ दखिनही, वह तो हमहू कहत ही, अब जब बात उठी गवा बाय, तो बात बैठे ना दिया जाए अपने सब। यही लागे सब मामला फाइनल। हाँ, हाँ ललका जीजी, एकदम सही। लेकिन ए दखिनही, हमरे तो डर लागत बा कहूँ कलुआ के बापा और चमेलिया के बापा कहूँ अलगाए से इनकार न कइ दिए। अरे भगती ललका जीजी, तूहू जसी यहाँ। अरे ललका जीजी, अपने दुइ जनी का करे है, जब ज्यादा तीन पाँच करे लगी है ना, तो वही लागे अपना सब कहि दिया जाए, कहि दिया जाए, जाके अपने माई के लगे रहे, बनावे खवावे, झाड़ू पोछा मारे, बर्तन भड़वा माजे, तब पता चले वही लागे। हाँ? अब अपने दुइ जनी होइ जावा जाए अलगे, बनावा खावा जाए आराम से। हाँ दखिनही, सही कहती है, कुछ भी होइ जाए, बैठे ना दिया जाए अपने सब अलगे। आज होइ के रहा जाए तो होइ के रहा जाए। अच्छा ये ललका जीजी जानियो, अरे आवई दा परदेसी बलम का, दो दो गो चूल्हा जलौबे करब। अरे आवई दा परदेसी बलम के, दो दो गो चूल्हा जलौबे करब। अरे खेतौ बटाउब, घरवौ बटाउब, हाँ खेतौ बटाउब, घरवौ बटाउब। अरे गोरुवौ मा हिस्सा लगवावा करब, हाँ गोरुवौ मा हिस्सा लगवावा करब। अरे आवई दा परदेसी बलम के, अरे आवई दा परदेसी बलम के, दो दो गो चूल्हा जलौबे करब। अरे दखिनही, ये जान ले, अपने सबके बिना मांगे मुरादी पूरा होई के। हाँ हो ललका जीजी, एकदम सही कही। अच्छा दखिनही, चलो अब हियाँ से, नहीं तो केहू राही बाटी में जाता रहे हो, सुनी ले अपने सबके बात तो जाके फुसका दे मटका जीजी के लागे। कहो ललका जीजी, अरे भैंसिया दूधवा नाई दिहिस का? बाल्टिया भरी नाई ना? अरे दखिनही, दिए के तो दियबे करत है दूधवा, मुला हम गरबे नाई करे। हाँ बहिनी, का इतना मेहनत करी झूठ है बिन फालतू में। कोयर पाती हमइन खवाई, दूध हमइन कारी, लइके चली ढिकाई। आ दूध ढिका के धई दी थी तो मटका करछुल लइके पहुँच जाती निखारे की ताई। एक लोटा दूध निखारी लइहैं, ले जाके गाँठिहैं अकेले। हाँ, यही के मारा ढेर के गारे नाई, न ढेर रहे, न मटका खइहैं ढेर। अरे भले करी हो ललका जीजी, भले करी। आ जब अपने सब अलगाए जावा जाए, तब वही लागे ढेर ढेर दूध गारा जाए, और खावा जाए आराम से बाला भाई। अच्छा चला हो ललका जीजी, चला अब चला जाए, नहीं तो मटका जीजी कौनो वासे बहरिया परिहीं, त इहे कहिहीं कि दोनों जनी हमारे बारे में बतलाती रही। हाँ, तो दखिनही तो सही कहती है। चल, चल भाग चला जाए। अरे ला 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 ला। देखियो हो बहिनी, दोनों नानिन का। देखियो हो बहिनी, कितनी बड़ी साजिश रचे हैं हमारी ताई। राम दे बहिनी, हम तो बहुत पछताती है। अब बहिनी ना के हम गंगाराम के माई कहे में लागी गए। ना तो बहिनी हम जिद्दियान होते, और ना तो हमारे घरे अलगी बिलगी हुअत। आ जानती नहीं है बहिनी, वनहन दोनों ननिया में पातर पातर तो हैं। पातर ये है बहिनी, ये चरफर ये है, हाली हाली कुल डहरिया कइ लिया थिन दौड़ दौड़। आ जा रे जा बहिनी, मोटाई के मारा हम तो एक दाई जहाँ बैठ जाई तहाँ उठिन नहीं पाई। हाँ बहिनी, जब उठिन नहीं पाई त टहल का कइ पाऊ। ई तो जवन जहाँ मत पाली लेहन हो बहिनी, जवन कहा बा हो बहिनी, केहू कहे में लागे के नाहीं चाही। मुला तो बहिनी का करी, हमारे अकिलिया सगर भर भिष्ट होई गई रही। जाए बहिनी, एक मुठा बारसीन काटी लाई। हाँ बहिनी, जब अबहीं से आदतिया डारे रहबे, तब अदिया मुँहे भाले पारे। हाँ बहिनी, जब आपन टहलिया हमहीं न करब, तब और के आए हमार टहलिया करे? अरे ए जीजी, ई के आ बहिनी? अरे ए जीजी, तनी हियाँ आवा। एक तो हमार वैसे देह जरत बा, ये और आई गई आगी में घी डारे। अरे जीजी, अउतू ना 2 मिनट, मार भागी जाती है, हाँ। लिया, आए तो गए, बतावा का बाय। अरे मोरी मैया, इतना गुस्सा का करे है हो जीजी? अच्छा चटकीली, अब कबड्डी ना गाढ़ा, जवन बतावे को तवन बतावा। हमहू का भाई काम करे जाए के बा, तोहरी खानी हमें टाइम ना फालतू बाय। अरे बड़की जीजी, हम सुनेन तोहरे घरा अलगा बिलगी हुआ तो बाय। देखियो बहिनी, देखियो, अबहीं अलगा बिलगी भवा ना कि पूरा गांव भरे में फैल गवा कि बड़की जीजी खिया अलगा बिलगी हुआ तो बाय। पूरा गांव वाले खबर होए गवा। अरे बड़की जीजी, बतिया सही हुए का? हाँ, हाँ, चटकीला, बतिया सही तवा, का करैया? अरे नाही, नाही हो जीजी, हम का करब दादा। नाही, नाही, तुमका ज्यादा फिकिर परा बाई ना। बतावा ले बहिनी, अलगा बिलगी हमरे घरे हुआ त बा, बंटवारा हमरे घरे हुआ त बाय। अब सगरो मजा इनका चटकिलियो का आवत बाय। का रे चटकिलिया, त हमका ई बताओ, और केहू खिया अलगा बिलगी नाय भवा बाय, और केहू खिया नाय बंटवारा भवा बाय? का हमरे खिया हुआ त बा पहली बार? ई कौनो नई बात है का? अरे जीजी, त हम कहाँ कहत है कि नई बात है? अरे जीजी, त सबके घरे हुआ करत है। अरे जीजी, हमरा घरे तो अलगा बिलगी भवा बा, हमहू तो अलगे न है। अच्छा ए जीजी, हमसे रिसही ना परा हो जीजी। अरे जीजी, हम जानी थी, कुल जानी थी, तोहार देवरनिया और जेठनिया बड़ी चतुरी हैं। यही के मारा हो जीजी, हम कहें तोका सब सिखाई दी, पढ़ाई दी। जानी हो जीजी, ई कुली हमरा ऊपर बीती बाय, यही के मारा कुली हलिया हम जानी थी। कवन हाल रे चटकीलिया? अरे जानी जीजी, जवन तोहरा शादी बियाहे का सामान धरा हुए, जवन सब सामान बर्तन भड़वा हुए, वका कुल तू अलगे रख लियो हो जीजी, वका ना बंटवारा करियो, वका त कतई ना बंटवारा करियो जीजी, एका जान लियो। हाँ, हाँ, वका त हम जानती है, वका का करे हम केहू का दिया बाय आपन सामान हमा। हाँ जीजी, अब रही बात राशन पानी का, त जीजी वका त पूरा गउँवा जानत है। गउँवा कुल मनइवा जानत है कि खेतवा में तू और तोहार परानी काम करत है। हम त कहत है जीजी, जतना भी गेहूँ, चाउर और सरसों भवा हुए, जीजी वका तोहरन सब लाई लिहा कुली, अपने देवरनिया जेठनिया का ना बंटवायो। लेकिन चटकिलिया, ई कैसे हुए? जब कहूँ हमार बुढ़िया बुढ़वा ना मानिन तब? अरे जीजी, कैसे, कैसे बाँटी दइहैं सब जनी का? अरे जीजी, अच्छा जीजी, पहले हमें एक बात बतावा, तोहार दोनों देवरनिया जेठनिया के मनसेधुआ जवन कमात है परदेसवा में बैठी बैठी, जवन कमाए कमाए दियत है, उनके दोनों जनी कमइहन तोहरो बंटवारा लागे हो जीजी? अरे नाही हो चटकीला बहिनी, नाही, हमका का करे दइहैं आपन कमाई है? अरे चटकिलिया, कब्बो न दइहैं हमका। अरे जीजी, वह त हमहू कहत है, जब उनके दुइ जने आपन कमाई है न दइहैं, त जीजी तू का करे आपन कमाई है दियबू? आखिर तोहरा सब त खेतवा में अकेले कमावा करत है, त जवन अनजवा पैदा हुए खेतवा में, उ सब तोहरे त हुए। हाँ हो बहिनी, त बहुत बढ़िया अकिल बताइस चटकिलिया। अब बहिनी, जब उनके सबका कौनो चीज संतोख न रहे, त का करे हमही संतोख करी हो बहिनी? जात रहन बहिनी चरी काटे, लेकिन चरी न फरी, कुछ न काटे जाब हम। हाँ बहिनी, कहूँ ये न हुए, हम चली जाई चरी काटे, और यारी ललकी दखिनही कुल गहना गुरिया जवन बाय, तवन बटुआई लिए बूढ़ा का पलझुआई के। वनहन का चतुर नाय है, बहुत चालाकी है ललकी दखिनही। अरे भल कहू जीजी, भल कहू, तार देवरनिये बहुत चालबाजी है, बहुत। वनहन के कौनो पता ना, ना विश्वास करे लायक नाय ना वनहन के ऊपर। हाँ चटकीला बहिनी, सही कहो, हमें बहुत जल्दी जाए के पड़े घर। अरे जीजी, हम तो कहे बहुत जल्दी जा, दौरी दौरी जा। हाँ जीजी, ना तो तोहरे हाथे कुछ लागे ना, ये जान लिहो। अरे वही बूढ़ा हमका समझे का आवा है, जब हमरे साथे धोखाधड़ी करी, तो हमहू उनका तीर्थ यात्रा पहुँचाइन देब आज। हाँ, हमहू वही मटका जीजी। बूढ़ा कई हुक्का छोड़ाई देबै, बूढ़ा कई, हो बूढ़ा कई हुक्का छोड़ाई देबै, बूढ़ा कई। देवरनिये हई चालबाज दिए बूढ़ा जौ साथ बूढ़ा कई। देवरनिये हई चालबाज दिए बूढ़ा जौ साथ बूढ़ा कई। हो बूढ़ा कई हुक्का छोड़ाई देबै बूढ़ा कई। जाए बहिनी, हाली पहुँची घरा का, ना ये सुना हुआ कि हमार देवरनिये बुढ़िया का पलझुआई के कुल गहना गुरिया लूटी लिए। हाँ? गइन मटका गइन। ए बहिनी, हमका तो बड़ा मजा आवत है मटका जीजी घर में झगड़ा लड़ाई के। जीजी तो गइन बहिनी, चला अब अपना सब मजा लिया जाए, तीन चीज देखा जाए। जात है बहिनी, हमहू मजा लाए अब थोड़ी के। का रे ललकी दखिनही, कहाँ मोटकी रहि गई, अबहीं तक ना देखाई पारी। अरे अम्मा, कहूँ जाके बैठी हुई है, केहू घरे चुगली लड़ावत हुई है, जनबा करत मोटका जीजी का। हाँ बूढ़ा, हाँ, ललका जीजी सही कहती है, कहूँ बैठ के चुगली लड़ावत हुई है। अरे हम कहन तीनों जनी रहते हो सथवा मा, तो तीनों जनी के बराबर बराबर बाँट देते हो। हाँ? अच्छा ई देखा, ई आए नौलखा हार, एका हमार बुढ़ऊ दे रहे, हमार मुँह देखाई। ई नौलखा हमारे लगे रहे, एका हम केहू के ना दियबै। एकर बंटवारा हम अबहीं ना करब। जे हमार सेवा पाती करे, वही के दई दियब बाद में। अरे बूढ़ा, हमहिन करब तोहार सेवा पाती, हमहिन करब। जाने बूढ़ा, हमहिन करब तोहार सेवा पाती। त लवा हमहिन के दई दिया नौलखा हरवा। अरे, अरे, ऐसे कैसे ललका जीजी तुहीं का दे दिए हरवा? नाही हो बूढ़ा, हम तोहार सेवा पाती करब। लावा हम इनका दे दिए नौलखा हरवा। यह देखा दखिनहा के, बन गइन कबाब मा हड्डी। बड़ी चालाक यहाँ ललका जीजी, जानती हैं अकेले कुल हमहीं लूट लियब। अरे ये दखिनाही, ई लड़े के समय ना आए, तिनची अकिल से काम ले, अकिल से। अच्छा, कहा ललका जीजी, कुल मलवा अपने हड़प लेवै आया है, तब के हमका कहत या अकिल से काम लिया। अरे नाही दखिनाही, हमरे दिमगवा में एक ठो आइडिया आए बाय। जाने दखिनाही? अरे हाँ ललका जीजी, जाने तो। मुला बूढ़ा मानिहैं? अरे मानिहैं काहे ना बूढ़ा, अपने मन का यहाँ। जाने हो बूढ़ा, ई जवन कुल गहनवा बाय, एकै तीन हिस्सा ना लगावा, खाली दुइये हिस्सा लगावा। हाँ बूढ़ा, खाली दुइये हिस्सा लगावा, हमार और ललका जीजी के। अब भाई हियाँ मोटका जीजी हइये नाहीं, खाली हमहू और ललकी हई। ना तो हियाँ जीजी है, ना तो जाने पइहैं कि गहना के बंटवारा भा बाय। हाँ बूढ़ा, ललका जीजी सही कहती हैं, और नौलखा हरवा हमरे सबका दइ दिया। हाँ बूढ़ा, जब हमरे सबका ई कुल सामानवा दइ देबू, तो हमरे सब एतना बढ़िया से तहार सेवा पाती करबे। हाँ बूढ़ा, हाँ, तुहका खटिया पर से उतरे ना दिया जाए, खूब बढ़िया के सेवा करा जाए। अच्छा बहिनी, त ई माजरा बाय। ये बहिनी, एस ठिकाए ना। लागत बाय हमहू को दर्शन दिए के परे।